कहो मोहित भाई, तहार सुने तबीयत खराब बा? हाँ अजीत भाई, गर्दनिया यार एकदम मुरुक गई बा। बड़े से बड़े डॉक्टर के देखाइ ले सुल्तानपुर में, लेकिन ठीक नाहीं भा। ठीको न होए। काहे को? सबसे बड़ा सुल्तानपुर के हड्डी डॉक्टर हम ही, जाके देखावा तू। अच्छा, कहो यार, दसवीं के बाद तू मास्टरी करे लागे? मास्टरी नाहीं, डॉक्टरी। यार, इतना पिरात है, तू मारू दे। जब गरुआ चरावत रहा ना, तो वो डॉक्टरी के हम कोर्स करत रहे। अच्छा। चला ठीक है, जौन हो इलाज करा, हमार कइ पावत हो तो। कुछ पैसा वैसा दा। पैसा वैसा का, जौन दूध वूध बेचे ही लइ लेहा तुहिन, और का बताई, 10-20 किलो करा यार, बहुत पिरात बा। चला कइ देते ही, घरे का आदमी है, हाँ? करा। ढील करे रे, हाँ। हाँ, हाँ। चली? चला। हेलो दरोगा साहब, एक